पनिया पी लिहा दाई आप, तो नाई पूछ पावत ही, हम ही पूछ ली। अलिया पनिया हम दिया ना पिया का तो हम नाई पूछब, तू त अहो पूछे वाला, मने तनिक भल तूति दयन तो उल्लू बनावे लागत हो तनिक भलिम। ये दुलहिन, अरे रहइ दे दादा, आज हमें लागत है बड़े खराबे दिने आइ गएन, तोहरे दोनों परानी क टिन्न फुन्न सुनेन और बेशरमई आइ के बैठी गए। ये भैया भीमड़, अरे नाही हो, तनी कह नाई चुकती। अरे वह तोहसे बात बात मा बहस करे के चक्कर मा नाई कह पाई। ले वंथे तू थना तहादा बियाहवा ते पहिले भला थुआ दल है। तब हमले थदिया के बाद थुहा दलतवा मनाई दात लहा, या मोली मैया, लादत लहा ती मने तेतना थुथी हम्मे लथी है, एतना, एतना मोहात लहे वही दिना ती ताव बताई। तुहू तो थुहा दलतवा ते दिना हम्मे बहुत मोहात लहू। हे बाऊ, ई तो दोनों जने अपने सुहाग रात के बतियहू मास दियो हो। अलिया ताहे हे दीदी हे, अलिया ताहे बिदउआ दियत लिया दाई हमले थुहा दलतिया वाला। एतना मोहात लहे लतियम हम्मे ती ताव बताई, अबहीं त तो ऐथन मोह ये देथाइन नाई। अरे अच्छा, जाए दियो, ना लड़ो दोनों जने। देख लेबे तोहरे सुहाग रात वाला वीडियो। कैसन मनाए रहो भैया? आय ले दादा, आदि लादा दुनिया दलिदाय। ई तुल भला तो बतावत बाय। अरे, उ दूसर बात सोचत रहन, तो बाती बात मा ई बतिया पूछ परेन, अरे दादा, गलती होई गए। अलिया तो बली बहिन हो, हमाल तो बताई देत हई आपता। अलिया हे, हे, ई तुल ना बताओ, ई तुल ना बताओ ना, अब्बा हम उठिता तली दाबे। अरे हे भीमड़ भैया, ई कुल नाई बतावे के चाही। अरे हमरे मुँह से ऐसे निकल गया रहा, सोचत रहन कौनो दूसर बात, तोहले के मुँह से ई कुल निकल गए। रहे दो भैया, ई कुल नाई बतावे के चाही। देनी तानी त हाथे बउलहा मल देली थाल हे। यह दिया था, फिर थलाद दई दिही। दाना थी ती हम्मे थलाद नाई पसंद है, तो थलाद धई दिहे थलियम। अलिया थलाद वलाद यह नाते धले न है ती तातत लहे तोहले थलिलिया में। ताहे हम तुह दूबल पातल देखात बाती, हमरे थलिलिया में तातत नाई है ता। देखाई आपन तततिया। या भैया, हम यहाँ से उठ के चली जाई दादा, तब आपन ताकत देखाओ। अलिया ऊतुल तातत नाई, धोतवा पतली त मालय थी थिया हैं, एतनाई माली भय धोतवा पतली त हमाल। कहो भैया, अरे दादा भीमड़ ऐसा ना करो हो, अबहीं नई नबेली दुलहिन ही झोंटा उखाड़ के मारे है। अ दादा तोहरे दोनों परानी मा जब ई कुल मेर झगड़ा होत तो तोहरे घरे नाई आवे लायक है। अरे चौर मुसुकन रहे तो चाहे चली आवे। हाँ दादा, नाई तो कलंको लागी कि टोला मोहल्ला के सिखाए पढ़ाए देत है। ले दीदी, थाली दलतिया वनहित लहा था, तू एनते बहिन तली आए बाय, और पूले दाँव त ललिते वतल दीवाना होई दहा। तो हमले बहिनिया त तवन दलती है, दब तोहले दउआ त ललितवे दीवाना होई दहा। दब तोहले दाँव त अत्तो बितिये दियत है, थुने लाए थइये नाई ही, तब हमले बहिनिया त दियत ही त ललतात है तुली। तौने वाले नितलत बाती, वही वाले तुल्ला वंदे तहा था, ब्याह तलाई दो, ब्याह तलाई दो। तब दाव थोता तो लेहो थाली तोहले बियाह होई दाय, दउआ के लड़कवे तू ललुआ लहैं। काव कहत हो दुलहिन, गउआ के लड़कवे कुल ललुआ रहैं? ललुआ पूरे गउआ के लड़कन का नाई नाव है, खाली दुई घर के लड़कन का ललुआ नाव है। अलिया उ ललुआ नउआ नाई, ललुआ ललुआ, देतल बियाह नाई होत ते ललुआ नाई लहत है। भागो दादा, बड़े असमंजस मा परेन दोनों, तो तलहवन का बतिया नाई समझ मा आवत है। हर से ई ललुआ कहत ही, हर से उ ललुआ कहत है। हे भैया, नाई समझित हो, वनहू ललुए कहत ही, तुहू ललुए कहत हो। अलिया देतल बियहवा नाई भय लहत ते ललुआ नाई लहत है। लिया लहै दे नाई थमधिया इत है। एतना हुथियाल हमले दुई पलानी के बात नाई थमधत ही, तो बहालवा तो ताल थू पलहा लिथा तत्था होई जात होइहैं, तो तेतल तो तनितो नाई थमधत होइहैं। अरे दुलहिन, अरे तोहरे नंदी जो तो होती चौर मुसुक्कन, तो अब्बा बताई देती जुरतिन की काव कहत हो तोहरे लोग। तोहरे लोग का बतिया वा ज्यादा समझेली दादा, तोहरे लोग के साथ दिन रात रहत ही। मैं तो लादत बा यही नाते तोहले लुआ दावई लियू, ती तलो मदा लई आई तुतलहवा तुतलहिया तय। अरे हमार भैया रिसियाव ना दादा, तनिको नाई समझन है, कहो किरिया खाली गंगा इहे उठा है हाथे मा। हे भैया तनी आपे लोग बताई दिहो ई कि कहा थी कि गाँव मा कुल लड़कवे ललुआ रहा, तो भैया ललुआ दुइये लड़कन के नाव है। लिए दादा, वनते लुआ दा आपथे दादा हुथियाल है, दुलते तमेंतवा में लिख दी है ती ललुआ माने ताव। हे भैया लुअत बहिनी लुअत, अच्छा ई बताओ कि देतल बियाह नाई होत, ते ललुआ नाई लहत है? फिनू है बात, रहै दे बाबू, कुल बात छोड़ो। ए मुतुला हे, अले याद ई लाठी थोले दई दिहो, तहल नदलिया धलाए लइबा लतिया, त तू दउहाई लेत लहू, तोहले बहुत दउहाई आवत लहा लतिया में। ये दादा, नाको आए ने नजर आत ही तो इनके जउहाई आवत है, भैया कहीं नहीं नजर आए। हे भैया रे, हमरे ऊपर शक्का ना करे दादा, हमरे नजर टोना नाई मारे आवत। अलिया वह आ पता नाई तहा था। अरे यही दउआ तय दुंदवय दवन है दुंदवय। ए दुंदवय लवंदा लफाली कुल तहत लहे अंथे, ती तहाल मेहलालू बली थुन्नल ला दैली। ले तू तुप्पा माली ते हमें थोलेक लाठी दई दियो, हम नदल धलाए ला याद। कहो भैया, ई दुई परानी का अलगे अलगे बेड़ा है का? यक्के पहिया रहक चाही। ले उ तब्बो तब्बो हमले दूनो पलानी में बले दुअल धदला थुलू होई दात है। बथिये ता तलैली, आधा यहल बेद कई देली थीत ते आधा वहल तह देली अलदे अलदे थूतो। ये दादा, ये सनाई होए के चाही। अरे डबल बेड मिला है तो साथे सुतो। आप नाई दाना दाई, ताहे धधला हमले दूनो पलानी में होत है। आद 3 दिन थे एतना लयाल थना है, एतना लयाल थना है। एनथे तही थे ति हमाल थथियाइ दई अपने थथुले थे, तलो मिलाए लाओ। पतिल तो ये बियाहे थे पहिले बनावती थोधल है, एतना तेल हम मनई हम तहू नाई दिए थन, ये हम्मे नाई लई जात है हमले थथी ते नौते धल पे मिलावे। हे भैया, लई नाई जात मिलाए लाओ हो। अरे नई नबेली दुलहिन हो, जेरा उब्बत हो, तनी भर घुमाए टहराए देत चाही। अच्छा रहा, हम चौर मुसुकन से कही। लिया वो तो ताता ही तली दा, ये नहीं नाई दात हैं। यही नाते हम बेदा दूनो वाले दियाए दिहे बाती, एक थुप ये थूता, एक थुप हम। तब लईते तलिहे त दूनो बेद थतैबे। अरे लिहे जा, लिहे जा भैया, लई जा घुमाए टहराए लाओ। अरे नई नई दुलहिन हो, तनिक जीवमान होई चाहे सनाई करा जात। तब बताओ, अब लई तलबो ति नाई? तना बलिया बलिया थाना बनाए ते दियत बाती, दाल, तावल, लुअती, थबदी, थलाद, तौने पल हमें थीथ पाला लें, तहात हमें थलाद ना दिया तलौ। कोई दे बियाह नहीं अपने हाथे बनावते हो थाते हो। ये तना ना दूध थाव तला तलब लईता है। पनिया या पी लिया दाए। हाँ, हाँ, दुलहिन हम पनिया पी लिया चली, अब भीमड़ भैया खाए पिए, खुशी मना के रहा, लड़ाई झगड़ा नहीं करे के चाही। ये मोली मैया, इथन पानी पिए थी मोतती। अच्छा भैया, पी लेन पानी, जू जुड़ाई कब चली था, हम खाओ पियो तुम।